तो हेलो दोस्तों, नमस्कार, सभी का हमारे चैनल पे स्वागत है। और आज हम आए हैं नशा मुक्ति अभियान से। और चलिए देखते हैं यहाँ कोई नशा वाला मिलता है कि नहीं मिलता है। चलिए देखते हैं, थोड़ा देखते भालते हैं इस गाँव में कोई नशा वाला मिलता है तो उससे बात करेंगे कि नशा आप क्यों करते हो, नशा नहीं करना चाहिए, नशा करने से नुकसान होता है। चलिए ठीक है, देखते हैं, चलते रहिए, देखते रहते हैं आज। यहाँ तो कोई मिलेगा नहीं, गाँव तो है नहीं बगिया, लेकिन फिर भी प्रयास यार करेंगे। के बदला आज हमार बर्थडे रहा, जन्मदिन, कोनो अइते नहीं है कि अत्ता का केका पियाए, एक अद्धा है, कोनो साथे होते के साथे पार्टी करित। बोला प्यार के बदले का बात। और चुन्नू भाई। अरे! अरे चुन्नू भाई, मुन्नू का भाई। हाल है? आय, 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 आय। और तू कहाँ रहे हो? ठीक है। आज हमार जन्मदिन ना, हाँ। तो चलो खवाई पिए यार, नाश्ता हम वास्ता। खइबे पीबे ना, हाँ। हम ई करबे। अरे यही है यार, सास अरे वाली वाह। ब्लेंडर, ब्लेंडर। तो चलो पिया जाए। चलो, ब्लेंडर रखे, एमा एक अद्धा ले तो एक क्वार्टर फ्री रहा था। चलो। हाँ, चलो। कहाँ बैठा जाए, आजकल जांच बहुत हम है। बताई, हम बताई, रुको। वो भी रहा है बढ़िया। हाँ, वही भी चलो। चलो इधरे पिया जाए। आय, तू मेरी जान है। अरे यार, हम तो इतने दिन से हेरत रहे यार, कहाँ चले गए रहे हो? हम गए रहे यार। बस यही खिलाओ, बैठा जाए। जानते हो कमाई। हाँ। बताओ, क्वार्टर पियाओ कि अद्धा? अद्धा, हम लिए अपन क्वार्टर। हाँ। लाओ तो पिया जाए। देखो, 9 से 20 वाली रही। हाँ। लेकिन इनका चोरी के माल खरीदे हैं 700 में। हाँ। हाँ, देखो यार, एमआरपी देखो, 920 पर है कि ना, आज बंद है, से जांच है, तब हम लाए चोरी के माल 700 में। हाँ। या लियो अपन अद्धा, हाँ। ब्लेंडर, हाँ। ब्लू, और हम लिए अपन रेड, रॉयल स्टार। हाँ, हाँ, चलो मारो। तूरो का आठ, आठ, आठ। चलो, चीयर्स। चीयर्स। Cheers. Cheers. एक बार और चीयर्स, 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 cheers. Cigarette लाओ चुन्नू भाई, सिगरेट निकालो। ए, चीयर्स, पियो भी यार, पूरा और हुआ होता है। Cheers, cheers. हमारा तो भैया खत्म हो गया। हमारा भैया खत्म हो गया। सिगरेट लाओ। ये लो अपन सिगरेट, जापानी, अरे वाह। गोल्ड, हाँ। फ्लेक। का करत हो? ठीक है साहब। का करत हो? सिगरेट पीते। भैया, काहे नहीं? हमसे बात कर लो, बस सिगरेट पी। देखो, को सिगरेट पीते। देखो, इधर देखो, ई का पिया है? ब्लेंडर। ई का हो? इहो दारू 720 वाली। हाँ। इहो ब्लेंडर ब्लू और इहो ब्लेंडर रेड। देखत हो, ई का रॉयल स्टार। आज दारू पियत हो? अरे, ये तो बहुत भारी है। हाँ। यार, ई का पिया 720 रुपये, 920 रुपये वाला। 920 रुपये खाई? हाँ, 920 रुपये। 920 के? 920। कुल पी डालो? कुल पी डालेगा। हाँ। अच्छा, अच्छा बता भैया, ई काहे पियत हो दारू? भैया, ए चुन्नू भाई, ये दारू पिए के पूछत है। दारू काहे पियत हो? अभी तुमको दारू के बारे में एक शायरी सुनाता हूँ। अभी शायरी हमने सुना कि दारू काहे पियत हो? दारू। अच्छा, दारू कब सीखे नहीं? हाँ, कब से दारू पियत हो? जैसे देखो, लड़के जब जन्म लेते हैं, हाँ। तो उनका छगड़ी दूध पियावत हैं। तो का? अब हम जब जन्म लिए ना, हाँ। तो हम दारू पिए ना, मैं दारू पियाई ना। दारू? हाँ, तब जन्म में दारू पिए ना? जन्म में। अब दारू जानते कहाँ से मिला है? हाँ। दारू? हमारा आदमी प्यारे लाल, प्यारे लाल, प्यारे अच्छा, सबसे बड़ी चीज ये बताओ, हाँ। ये बताओ, आज तो छुट्टी है। छुट्टी। सुनो। फूंक देंगे, नहीं तो इंक्वायरी। आज तो छुट्टी है, फिर भी आज दारू कहाँ से पाए गयो? भैया, मैं जब तक देखो, चुन्नू भाई है, इनको चुन्नू भाई को देख रहे हो? और इनको कहाँ से पाए गयो आज? दारू हमारा देता है, दारू पीने से मुझे शान होती है। कि दारू पीने से मुझे शान होती है, दारू उसी को मिलती है जिसकी ठेका पे पहचान होती है। वाह भाई मुन्नू, वाह भाई। इंक्वायरी नहीं तो फूंक देंगे, फूंक देंगे। अच्छा, तुम ये सब बात छोड़ो। हाँ। अतने रुपये के दारू लेके आओ तो पी लेत हो। हाँ। ठीक? पी लेत हो कि ना पी लेत हो? पी लेत हो। अगर अतना रुपया घर में रखो, घर के कोनो काम लगाए दो, ठीक है? घर में लगाए दो, सामान ले आओ। हाँ। मेहरारू बियाह होई गा है? हाँ, बियाह होई गा। बियाह होई गा है? बियाह होई गा। मेहरारू है? मेहरारू है। मेहरारू का धोती लेके तो देत ना होई हो। ना देत। ना देत हो। तो बताओ, 920 रुपए के दारू लेके आए हैं, पी लिए हो। हाँ। फूंक देंगे। अरे यार, हमसे बहुत डर लागत है, का दूर रखो भाई। 900 रुपए दारू लाई पी लिए हो, हाँ। ठीक? अत्ते रुपए के हमारे कहा मानो, आज के बाद दारू न पियो। ठीक है। ठीक है? ई दारू कसम। हाँ। आज से हम दारू दारू कसम ना खाओ, हाँ। आपन कसम खाओ। नहीं मुन्नू भाई, नहीं। नहीं, रुक जाओ मुन्नू भाई, रुक जाओ चुन्नू भाई। चुन्नू भाई, हमरे चुन्नू भाई कसम, आज से दारू हमारे मीडिया वाले भाई की अरे, कसम। हमारा कसम ना खाओ यार। हमरे चुन्नू भाई कसम, आज से हम दारू छोड़ देब। दारू ना पियब। फेंको दारू। ना पियब, पक्का, पक्का। हाथ मिलाओ। हाथ मिलाओ। आज के बाद दारू नहीं पिए। ना पीबे। आज के बाद दारू नहीं पिए। ना पीबे। आज के बाद दारू नहीं पिए। ना पिया जिया। ठीक है। ए चुन्नू भाई, देखो हमरे लड़का को। खड़ा हो, खड़ा हो जाओ, 2 मिनट खड़े हो जाओ। मेरे में इतना दम नहीं कि मैं खड़ा हो सकूं। ए चुन्नू भाई। चलो हम थोड़ा खड़ा कर दीजिए, ठीक है? भाई। चुन्नू भाई। खड़ा करो भैया, खड़ा करो। अरे ओ भाई। ए भाई। शराब उसी को मिलती है जिसके ऊपर नसीब होते हैं। हाँ, नसीब होते हैं। रुको, रुको, आज के बाद तो जो लोग हमरे खातिर दारू न पियो, ठीक है? तोहरे खातिर? अरे भैया, गिरो ना, अरे तू कौन हो जो तोरे खातिर दारू ना पहचाने? तोरे खातिर काहे ना पीबे? आज से तोरे ही माई के कसम, आज से हम दारू ना पिए है। ना पिए है? ना पीबे। तो हेलो दोस्तों, देखिए, आज हम दो लोगों को दारू पीना कसम खवा दिए हैं, दोनों लोगों को दारू पीना मैंने छुड़ा दिया है। हाँ, ऐसे ऐसे सारे लोग को दारू मत आज पीजिए। से ही मैं की कसम दारू नहीं पियेंगे, आपका भी कसम। अरे यार, हमारा कसम। मेरा भी कसम, चुन्नू भाई का कसम और इस तो 2 मिनट दारू न पियो यार। की कसम। ना पीबे। न पियो। ना पीबे। न पियो। ना पीबे। ठीक है, तुम लोग जाओ, जाओ। हम तुका लेके तब चलबे। हम तुका लेके जल्दी कहीं तू भगवान हो। अच्छा, ठीक है। दारू छोड़ा। ए, चुन्नू भाई, चुन्नू भाई, चलो। गाँव में आग लगा। शराबी नहीं, मुझको बोतल ना दो, वो नजर से पिलाए तो मैं क्या करूं? अरे भाई, भाई का बात? तू तो वही हो यार। हाँ, हम वही, वही। वो जब मिले रहो, पहचान था हमें? हाँ, हाँ, पहचानन तू। पहचानो? हाँ, पहचाने। तू तो करो कि दारू हम छोड़ दिया यार, तक कसम जब सरकार दारू नहीं बंद करती है, हाँ। तो हम काहे छोड़े, हम काहे बंद करी? दारू पीबे। तो सरकार तो मुँह में डावे आवत दारू हियाँ। डावे चाहे न डावे, लेकिन बंद ना करी तो हम पीबे दारू। बाहर का बोतल। बोतल भाई, दारू पीबे। सरकार तोरे मुँह में दारू डावे आवत छी? ना डावे। अगर काल तू ठेका दारू ले ना जाओ, तो सरकार तोरे मुँह में डावे दारू की, दारू पी लो। दारू हम पीबे, काहे ये बंद नहीं करती, हम दारू पीबे। हम दारू बंद करी तो हम रोज दारू पिए। रोज दारू पिए? रोज दारू पिए। रुके रहो। मैं सरकार का दोष देता हूँ। जब बता, एमे सरकार के क्या दोष है? दारू ना, ठेका पर ना जाओ, दारू ले ना जाओ ठेका पे, तो दारू अपने मुँह से, अपने पोते मुँह में आई पड़ गई। रुके रहो, ऐसे बताए। अरे साहेब। अरे भैया, तुम मिले रहो जी हमें। हाँ, हाँ, दारू हम छोड़ दिया। छोड़ दियो? अब हम पुलिस से एक पिस्टल लिया है लाइसेंसी, अब दारू वालन का पकड़ित है। हाँ, तो आज सथिया कहाँ गवा? साथी के मारो गोली, वो सर अभी ना छोड़ी से। ना छोड़ी? ना छोड़ी से। ना छोड़ी? हम दारू अब छोड़ दिया, अब पुलिस तना बन के अब आदमी के अंदर खौफ फैलाई थे कि दारू छोड़ दे। हाँ, देखो, ये हमारा भैया निकला, देखा? ये दारू छोड़ दिए से। देखो, पिस्टल लिया है लाइसेंसी। हाँ, बहुत बढ़िया। एक जेब में रख लो तो पुलिस पकड़ लीजिए। पुलिस से लिया है लाइसेंसी। हाँ, तो ओकर जेब में रख लो। जेब में रखो, मन लगाओ, दिखाई नहीं दो। ना, ऐसे लगाओ है, पुलिस कहीं नहीं, यहीं लगाओ वाला बेल्ट दी है पुलिस। कहीं दारू वाले का एक को पकड़ के इनमें आदमी मतलब, एक आदमी छुड़ावा, एक आदमी दारू छुड़ाई दिया। देखो, सारे लोग का ही बताओ। साहेब, वो कौन हो दारू पियत है? जाओ का मारो, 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 मारो। चल, चल, दारू बोतल फेंक। फेंक दे। वो हमरा किंग पियत है। चल। एका पकड़ लेके जाओ, एका जेल बंद कराओ। एका जेल। जेल बंद कराओ। रुको, रुको। हाँ, साहब। जेल ना बंद करब, हाँ, पुलिस के ना लेके। ठीक। पुलिस सब हो होई। हाँ, साहब। लेकिन दारू छोड़ दो। साहब, मैं जानता हूँ। दारू छोड़ दे, दारू छोड़ दे, हाँ। सब कहूँ दारू छोड़ दे, हाँ। हाँ। कसम खाओ, कसम खाओ, अपन कसम खाओ। कसम खा लिया। कसम खाओ, दारू छोड़ दे। खा लिया, दारू छोड़ दे। हाँ, तो जाओ, भागो, भागो, छोड़ दो। दारू ना पीना। ऐसे ऐसे मिला, ऐसे सारे आदमी बतावा करो। दारू ना पिए, ठीक है? हाँ। अब पुलिस हम नहीं, लेकिन पुलिस बन के खूब अंदर फैले आदमी के अंदर। सारे लोग का दारू पिए छुड़ावे के है। हम लोग चला जाए रास्ता में, जे कोई जे मिली त के अंदर सीधे ऐसे अड़ियाई दे। हाँ, जे दारू पिए मिले, उनका तोन मारो, तोन बंद कर दो। गोली लोड ही फुल अभी। और मेरे छोड़ो मत भाई, जो कोई ये लाइव देख रहा है न्यूज़, वो भी आप दारू छोड़ दें। दारू से आप हानि पहुंचाता है, दारू नुकसान करता है, रुपया भी खर्च होता है, उसके बाद फिर नशा भी चलाता है। और दारू पीने से क्या होता है? दारू तो मैं नहीं पीऊँगा अपनी ज़िंदगी में, मैं कसम खाता हूँ दारू नहीं पीऊँगा मैं।